4.5 लाख रुपये तोहका देई हम। हाँ, दे दे, वैसो जानत ही, जीत जाबे, न कॉलोनी देबे, न लैट्रिन बाथरूम देबे, न ललका कुछ देबे, है कि जितना जल्दी हो सके ना, निकल ले। जनता के सेवा करते, जनता के सेवा करते ही 50,000 तोहका दे दो, का कॉलोनी खबर? तो सब दोस्त खेले ना, काहे हमसे लड़ते बाटे, ना मिले कॉलोनी। अब चली हो। काहे इनके मोहे लागा भैया, चला कल्लू प्रधान। कल्लू प्रधान जिंदाबाद। अरे भगत भैया, तोहरे लगे जाते रहे यार। अरे कल्लू भैया, तोहरे लगे हमहू जात रहे। का करे हो? मतलब ओका निमरुआ के पार्टी द्या, हमका ना द्या है। अरे यार भैया, ओका पार्टी दे दी नहीं, और एक चीज, तुहूँ पार्टी देब, और एक चीज बतावा, ई बात रहे कि अब की हम प्रधानी लड़त ही, हमार साथ द्या यार। ओ, सही से? हाँ यार, प्रधानी लड़ब हो। का मजाक किया यार? तो काहे हो, कौन एमा मजाक करे यार, हम लड़ ना सके प्रधानी? अरे हमहू आदमी नहीं यार। अरे लड़ सकत है, हाँ। लेकिन ओकरे टक्कर पे न लड़ पउबा। केकरे टक्कर पा? अरे वही के, प्रधनवा के। अरे प्रधनवा के ऐसी के तैसी यार, जौनी के जाबे रास्ता ना छोड़ देन, तऊ बताया, समझा? नौकरी पाई गया, मऊ कमात ही पैसा। नौकरी पाई गया, लेकिन यार हम सुने एक दिन और मार खाया तू। ना है, अरे यार, असल में यार, ओकरे बहिनिया से यार थोड़ा चक्कर होइ गया रहन ना, जौन बतावत ना रहे। हाँ, हाँ। तो एक दिन ओकर ननवा, उ सब जात रही, पता नहीं कहाँ यार, रस्तवा में देख ली, वहीं उतर गए, वहीं होइ गया बवाल। और सुने कहत रहा बियाह करब। हाँ, हाँ, हम भाई बात आई गई, हम कहे फिर बियाह करब नहीं से, जौन करे के कइ ले हा। लेकिन यार ओकरे पास बहुत आदमी है, तोरे पास के है यार? मित्र तोरे पास एको जने है, तब तो कंजूसाई करते हैं, खर्चे बर्चे न करबे। अरे यार, ओकरे पास आदमी है ना, तो हमरे पास मेहरारू है। मेहरारू का करी? अरे काहे का यार, मेहरारू वोट न देंगे यार। मेहरारू अगर रात की मनसेधू बता दीस फलानेन का वोट दे क्या है, तो फलानेन का वोट गिरे क्या है। अरे वोटवा देबे जब सही रहबे तो पता लग का, तो रास्ता भी रास्ता में हाथ गोड़ तोड़वा दिस तो का करबे? हाँ, बात तो सही कहता, लेकिन तू से कौन दिन काम आउबे यार? हमरे ऊपर लाठी गिरे के पहले तोहरे ऊपर थम द्या, मतलब तू से थम द्या। हाँ, वो दिन कहे जान तो काल की पार्टी दे दे, तब तो कहा हट गया, हट गया करते हैं। अरे यार, तू पार्टी की बात करता, तुरंत पैसा ले यार तुमका। No, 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 no. अब भाई तेरा कर दे, हम जानते हैं ना। ई का बा? अरे, 100 रुपया पार्टी कैले यार। मतलब 100 रुपया में तुमका खरीदे जाए, हाँ? अरे भैया, खरीदे ना आए है भाई, पार्टी करे बिना देत ही पैसा। नहीं रखे रहा महाराज। अरे यार, एक काम करा यार, ले 500 ले आया, ले। मतलब कहो 500 रुपये में हमका तो खरीदे था, पाँच वोट हमरे है, एक वोटे कीमत 100 रुपये लगावत हा तू। अरे यार भैया, 100 रुपया कम नाई बा, समझता है कि नाई? हाँ तो ज्यादा है भैया, हमका 100 न चाही, हाँ। हमका 50 रुपये चाही बस, रोज के। लेकिन 50 रुपया रोज के? हाँ, जैसे साल भर में 365 दिन होत। हाँ। तो ओकर 50 गुणा मान ला 90,000 होए हमारे अकेल। हाँ, हाँ। और 90 में पाँच जने गुणा करबे तो 4.5 लाख होत गया। तो कहो, 4.5 लाख रुपये तोहका देई हम? हाँ, दे दे, वैसो जानत ही, जीत जाबे, न कॉलोनी देबे, न लैट्रिन बाथरूम देबे, न ललका कुछ देबे, है ये न। अरे यार, तू पगला क्या, कैसे पहले सोच ले यार कि न देबे यार? अरे यार, क्यों देबे आज तक हमका? ओनहु तो झांसा दे, कॉलोनी देबी देब, भरे ही, आए के बाद लिस्टिया में, अबे देहे नो। ए भाई, तोहार वोट बहुत महंगा बा, चाहे देहा चाहे ना, हम 4.5 लाख रुपया ना दे पाउब, समझा ना कि ना? चला, यहाँ 500 रुपये में पाँच वोट खरीद जाए। जयराम भगत। जयराम प्रधान, जयराम। आवा, आवा, आपके लिए कुर्सियाँ रखे ही। आवा प्रधान। का ते भगत भैया? हाँ प्रधान जी। तोरे ताई खुशखबरी है बहुत बड़ी। प्रधान जी, कौन खुशखबरी है, बता दो। अरे यार, तनिक सबर रखा, कहा थे ना, सबर के फल मीठा होत है। और सुना, जौन तोहार कॉलोनिया के फार्मो भरे रहे ना? हाँ, हाँ प्रधान जी। और तोहार कॉलोनिया ऊपर लिस्टिया में सबसे ऊपर नाम रखे रहे हैं। हाँ, हाँ। तो तोहार कॉलोनी आइ गया। बस प्रधान जी, हम इहे लगता रहे। पर एक बात सुना, पर होमा एक बड़ी दिक्कत यह है। का प्रधान जी? दिक्कत यह है भगत, पहली बात तो जौन आटे जौन मुहारा देखा आप कितना बड़ा गेट बनवाया है, वो पक्का, और ई देखा जौन पक्का घर बनाया है। हाँ प्रधान जी। आ कंची जौन आटे अगर जौन आटे बीडीओ साहब आइ गए जांच रहा, मतलब करे सिक्योरिटी हरे, तो उनका पक्का घर दिखाई जाए, तो इहे कहिए जौन आटे बताओ इनके पक्का घर रहन तबो तू इनका कॉलोनी दे देहा। अरे प्रधान जी, उ वाला अपन मड़हवा न दिखाई दी, जौन खेतों में छाई। अरे नहीं यार भैया, लोकेशन यहाँ का गया है वहाँ पे। सबसे बड़ी दिक्कत तो ये होई हमरे ताई। फिर सोचा हम का जवाब दे बीडीओ साहब का, कि जौन आटे ये कहिहैं, जेकरे पक्का घर है तो ओका कॉलोनी देता है, जेकरे मड़हा बाटे ओका जौन आटे कॉलोनी देते नाहीं ने तू। प्रधान जी, सब आपन हाथे में बा, जैसे कुछ जुगाड़ कर दे ना। जुगाड़ का बताई, ये जान ला भगत भाई, तोहका आपे समझे के नाते हम इतना दिमाग लगावत है, और जान ले दूसरे क होत ना, हटा दे, हटा, कॉलोनी काटो नाम। नहीं प्रधान जी, काटे जिन, चला ठीक है। काटब ना यार, पर एक बात यह है यार। का प्रधान जी, अब समस्या है का? समस्या का बताई यार, पर समस्या के समाधान है, ऐसी बात नहीं है। तो बताओ प्रधान जी। 50,000 रुपये लागी। अरे भगत, हम ना लेबै, जानता, हम तो जौन आटे जनता के सेवा करे बिना है ये यही। हमारे कहे के मतलब है, जैसे बीडीओ साहब आए, वो देख रेख करें, उनके कहीं पक्का घर है या कॉलोनी कैंसिल कर देंगे, कम से कम 10-5 हजार उनका दे दीन जाए, सिक्योरिटी साहब का दे दीन जाए 10-5 हजार। जनता है आजकल दुनिया घूस पे जियत है, और खवाए पियाए हो बढ़िया जौन आटे, अब 50,000 खर्च के 1.5 लाख के कॉलोनी लेते ना राजू, तबो 1 लाख नफा। और तो देख ले, हम तो कुछ ना, हम तो जनता के सेवा करे बिना प्रधान बने। ठीक है, ढेर सोचा विचारा ना भगत, हम तो ये कहत ही जानता है। और तो और देखत है, गोलहरे हर एक जौन आटे यार, एक कॉमेडी, कॉलोनी देखत है, गोलहरे के, मंगरू के, झगरू के, नाथू के। एनहु से 50,000 लेहा है? लेहे ना, इनके सबके नमो कटाए दे। बताया ना, केवल अपने के नाते तोहका बतावत ही। बाकी तो हमार का, हम तो प्रधान है, ये जनता के सेवा करबे करब। हाथ पहले उठा, खड़ा हुआ तू। खड़ा होइए। जितना जल्दी हो सके ना निकल ला, जनता के सेवा करते, जनता के सेवा करते ही 50,000 तोहरे में बचे का कॉलोनिया हमरे? अरे तो हम थोड़ी मांगत है यार भगत, सिक्योरिटी और बीडीओ साहब का देखो, नहीं तो जौन आटे आइए देखिए, पक्का घर बने है, मार दिए कैंसिल, आजीवन कॉलोनी ना पाउबे। और हम चाहत ही जौन पाउबे लाख 50,000 धइ ले, ई ईंटे जौन आटे जोड़ा के दिखाए दे कि मैं तो फला घर बना लिया हूँ। तू हमका ज्यादा ज्ञान जिन दे प्रधान, ठीक है ना? हमरे पास छह वोट है, जौन 2000, 4000 दे के कहत है, ले, ले ले इतना, ओटवा मांग दे। अब की अउबे ओटवा मांगे ना, तब तोहका बताउब हम कितना एक वोट के लागत है। अरे यार भगत भाई नाराज होता। नाराज ना होत ही, हम तोहका सही बतावत ही। चला ठीक है भैया, जौन आटे ता कॉलोनिया आए बस, ठीक है, चाहे दे पैसवा चाहे नहीं, हम अपने जेबी से भर देबे। हाँ, जब आई जे तब वोटवो मांगे, नहीं तो दोबारा हमरे लगे वोट मांगे जिन आए। हम तो भैया तोहार भलाई करे चाहते, पर तू ही नाराज होता, चलते ही। नहीं तो हमार भलाई जिन करा, तब तो जानता हो उनके मंगरू के चार बेटवा हैं, तब तो चार कॉलोनी दे दे या, डबल मंजिला बना ले या, उनके हियाँ ना चेकिंग वाले आवत हैं, हमरे हियाँ चेकिंग वाले हैं, बीडीओ साहब, आरडीओ साहब, 50,000 इनका दे दी, चला अपने जेब में रख ले, 1,20,000 होबे करा, तू में 50,000 नहीं चाहिए। चला हाँ प्रधान, अब की दे वोट तोहका। और भौजी का हाल है? ठीक बा, अपन बतावा। ठीक है, हमरो कहत ही। का? कुछ सुनू हू, कल्लुआ प्रधानी खड़ा है। हाँ, हमहू सुने, उनका हम समझाते प्रधानी ना लड़ा, मगर उनका दिमाग खराब बाटे। हमहू तुहे कहत रहे, लेकिन नया प्रधान वैसे चुना जाए तो अच्छी बात किया। काहे? मोटकऊ प्रधान का भा बाटे? एतरो सही इंसान बाटे। का सही यहाँ बतावत गया? हमार कॉलोनी आए बा, कितना मांगत है जानती है? सब 10,000, 20,000 लेती, वो 50,000 मांगत हैं। इकट्ठे कहत हैं तो मिले तोका पास। का बात क्या, तोसे 50,000 मांगत बाटे? और का? हमका कॉलोनी देने एको रुपया ना आले हैं। अरे तोहका ना देई है ना भाई, तू मेहरारू, वो ऊपर से नीक सूक। देखा, ज्यादा ना बोला, ठीक बा? या एनहु निमरू पूछ ला, तू कॉलोनी दे ना? हमका तो कॉलोनी नहीं ना देन, हम तो कल्लुए को दे वोट भैया। हम तो भाई मोटकऊ को वोट देब, काहे से हमका कॉलोनी दे बाटेन, खड़ंजा हमरे दुआरे बिछवाए बाटेन, नलका दे बाटेन, तो ना एक वोट फिक्स बा हमार। हम कहत ही हरदम मोटकन के देती, अब की कल्लुओ के देख ले। उ कल्लुआ जीते ना, फालतू खड़ा होत बाटे ओमन प्रधानी में, इहो जान ला तू। अरे भौजी, तू जनतू नाहीं, ये कल्लू खाए यहाँ पार्टी, नमक खाए यहाँ तो और तो देन के पड़े इनका। हाँ। का मुना मुना होता, खाए है कि नहीं? खाए तो देत तो है नहीं, खाए तो है। तो आए बेटा, हमहू भड़कावे ना, हमहू मोटकऊ छोड़ के कल्लू को वोट दी ना, नहीं। ये का मतलब बा? लेकिन मगर भौजी, हमार साफ साफ वोट मोटकउन के रहे बस। लेकिन भौजी, हमार बतिया सुनबू? का सुनी? अब की नया प्रधान देखा। उहे तो हमहू कहत ही, नया प्रधान देखा। हमहू पहले मोटकऊ के दीत, लेकिन अब मोटकऊ जब से 50,000 मांगे लगन कॉलोनी, आए कीन कॉलोनी बताओ ना देत हाँ। ये बिना हमार घूम जाता है मूड। अरे हमार कहे क मतलब 70,000 तो पउबे, 50,000 ले लेत बाटे तो जौन 50-60 पउबे, पउबे तो कुछ तो पउबे। हाँ, तो 70 काहे कम कर देता हूँ, वो ले लें, पूरा 1,20,000 वो ले लें। क्यों रे? ऐसा बतावत या, ई बिना कही थे यार, मेहरारू के ना लालच इतना होत है, अगर उनका 500 रुपया खवाए जाए ना, तोहरे गुन गइहैं, दूसरे के ना आए। तो का करे आइन बाटे हमरे किहाँ, हमका समझावा जिन, ठीक बा? हमार इच्छा, जेकर मन के वोट देब, जेकर मन के ना देब, तोसे सबसे काहे मतलब बा? तोका जेका देखो तो तू दे, तोका जेका देखो तोका दे। अरे हमका मामा हमका उनका देब बस। अरे हमार कहे के मतलब कि नया प्रधान देखा जाए कि जान उनसे अच्छा होए। वाह, देखा मोटकऊ प्रधान आवत है यार। आवत हम बताई थे, देखा जौन तो हमका भड़कावत बाटे तू दू जने। नमस्कार भैया, अरे नमस्ते मैडम जी। नमस्ते भाई। का करी तो? अरे नमस्कार। प्रधान जी। हाँ मैडम, बताओ, कौनो समस्या हो तुरंत। भौजी। जानती हैं? हाँ। आपके जौन आटे नाली पास होइ गया है। नलियो पास होइ गया? हाँ, नाली बन जाए, जौन आटे बिहान से ईंटा ऊंटा गिरे, परसों काम चालू होइ जाए। वो बताए थे प्रधान जी, 20,000 लागे नलिया बनवावे में। अरे यार, भगत भाई यार, कैसे बताए दी 20,000 लागे, जब फ्री में काम होता तो काहे घूस खाई? आ तो हमार तो क्या 50,000 लागे, हमरे काम तो घूस चीज खुलेआम लेता है। अरे दू जने के कल्लू क वोट दे, मोटकऊ प्रधान क वोट जिन दे, इस तरह बोलत बाटे। काहे ना कही, जौन हमरे खियंग नाली भटी है, एको दिन आइन देखे हो कहती। अरे यार भैया, सबका या तोहरो पास भया, देखत हा या। अरे यार, पन्नो है। हाँ भाई, इनके कॉलोनियो पास होइ गयो है ना प्रधान जी? कॉलोनी ना, नाली पास होइ गया, नाली भरे रहन, देख ले यार। पास होइ गई तो ओका करवाउबे कि हियां जो ना ते। अरे प्रधान के पास इतना टाइम ना रहत, मनई भेज के करवाइए। हाँ, अबकी जीते के बाद करवाइए, परेशान नहीं हो ना। नहीं यार भगत, तू ज्यादा गड़बड़वावत है। गड़बड़वाओ भाई, ये हम पूरा कल्लुआ के तरफ होइ गया, ये प्रचार वही करब। अरे तो भैया करा, हमका ओका ना दिक्कत बा, हाँ। ठीक है। दिक्कत ई है कि जौन तू सब, अब बताओ, इनके पक्का घर दिखा दे हैं, जौन आटे फोटो खिंचवाए हैं बड़का गेट के सामने। हाँ, और उनके साहब, सिक्योरिटी आवत है, जौन आटे जांच करे, हमसे सवाल जवाब करता है, तो का जवाब दी? जौन पहले रूल से ना आया प्रधान जी, तोसी हम छोट ही भले, लेकिन झगरू मंगरू हरे के जौन चार चार कॉलोनी दिया, उनके ना रहन पक्का घर। उनका चार बेटवा रहे ने। हाँ। एक बेटवा कॉलोनी दे, तू तो पक्का घर दूसर के थोड़ी रहा दे। हाँ, ना, अबे तो एक्के में बाटे, अबे अलग थोड़ी बा, हैं? वो उनके मर्जी है, चाहे एक्के में रहे, चाहे हाँ। जौन आटे अलग हो जाए। हम जान गए प्रधान जी, तू कितना बड़ा बेईमान प्रधान है। चला, ठीक है। फिर तो नहीं फुसलावा, जे पढ़े लिखे ना, नहीं खान मेहरारू। ए, हम अनपढ़ ना आई, ठीक बा, हम पढ़े लिखे आई, ठीक बा, हमका सब पता बा, नीक बेकार, ठीक बा। जे तू कोई पक्का घर दिखा दे बेटा, तो तोको कॉलोनी में ना, हम अपने मड़ई दिखाए रही, बिना हमका कॉलोनी मिली मतलब बाटे। इतना दिन से कबो कॉलोनी ना मिली, तो हम पक्का घर में बनवाबे न करी, वही मड़ई में पड़ा रही। हाँ, तो संतोष कैले ना, काहे हमसे लड़ते बाटे, ना मिले कॉलोनी। आवा चली हो। काहे इनके मोहे लागा भैया, चला कल्लू प्रधान। कल्लू प्रधान जिंदाबाद। चढ़ावा भूत, कुछ दिन तक रहे बस। तो नाना मारे हैं, दिमाग खराब करे हैं, उस दिन से बात ना करे पाते, जाई सहेली उहेली खियाँ चली जाई, कतौ बतलाए आई। देखी तो के देखात ना हो तो। पहले का बाटे? जब तोहका कहे रहे जौन आटे घरे से बहरे ना निकरे का, तो घरे से बहरे कैसे निकरे आए? वो बताए ना भैया, कुकुर रोवत रहन, केहू के मार दी नहीं ना, कुकुर को रोवे के ना चाहिए। अरे तो चाहे कुकुर रोवे चाहे बिलार रोवे, तोसे ओसे ना मतलब है। कहे रहे ना तू जौन अगर डेहरी पार बहुत मार दे, गोड़हारी टूट जाए ना। पार ना भरे, वहीं तक रहे बस। नहीं, वो जौन आटे देखो तो भाग लो। तोके ना देखे भैया, हम सही कहत ही। ना देखे, सही कहत ही, जितने कहत ही उतने करा बस। ठीक है? ठीक है। अब ढेर अपने मन के होइ गयो, बताऊ। भाग अंदर। बतावत यहाँ कुकुर रोवत, कतौ बिलार रोवत ये है।